ऊ काहे कहत रहा? हाँ। जौन एकदम बेईमानो से बेईमान निकरे दलिद्दरऊ। हाँ, जा, उनके पैसा न दे, हम जानती पैसा काहे कहत रहा, ये ना बूढ़ा, ना? कहो तो देख फंस गए, का हो भौजी, हमरे बाबू पैसवा? ऐस कैसे बोलता भैया तू? अरे हमरे बाबू इतना मनई यहाँ चार ठे भाई चला जा दुअरवा वैसे घेरे होई उनका, बहुत लतखोर मनई यहाँ, तू देख के फंस गए भौजी, उनका पैसवा। बतावा। चला, अगर मारे के पड़ी तो मरबो चला, करबे। मिल जाए, गोड़ हाथ चला। दे, पटक के मारो, सारे हाँ, चला। जौन हो जाए आज। ए भैया, ए भैया, के? अरे, टंगरिया पकड़। ए बूढ़ा, बूढ़ा, ए बूढ़ा, अरे लाग ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। यार, यही आट है। हमसे बतावा, वो गोबर पथवावत ही क्या? आज ये गोबर पाथा तबे तोका खाने पीने मिले। अरे दे, ये याद है, दो ही दिन तबीयत खराब रही से, हम पाथ काव दे, ई बुढ़िया ना, उजाल ले कि ऊ समझ लेब, हमसे गोबर पथवावत बे। हाँ, काहे तबे खाना देब, हमारा जो नीक सहूर बा ना, कई डाउब हम। हाँ, अपने बड़की पतोहिया के मोहित ना, तो जान ले कि अब का बताई साला, पनियो ना लाए, होई जात भाई। हाँ, चल अब रुका पूरा साल ले। अपने बड़की पतोह के हम रात रहे ना, कुछ ना करे के पड़त रहन हमका। ये जान ला माँ बड़की पतोह कहीं बाबू कुछ ना करा, माँ हाथ पकड़ पकड़ जान ला कटिए बैठावत रहे। का हो? तू बनबू ना का आज? आय? मारिए का जान लू, तोरो रंगदारी आवत बे, आय बुरी बुरी युवा कान। रोज बन जात लू, रोज खड़ा कई दी खड़ी हुई जा। आज खड़ा करते ही तू बेड़ होई जाती है। अरे जा तू ना, अब का पता ही ना इन्हें। हाँ, सोचे पाँच दिन झुराई जाबू, लेकिन का कर झुराबू तू, तू पूरी वक्त कम थोड़ी बाटू, हाँ? बुढ़वा कहे कंडी ऊपरी पाथ दा, लेकिन हम का नहीं पाथ। आओ काकी। भले ही आई भैया। काका कहाँ गए? ऊपरी पाथ है कहाँ बेटवा, हम कहे ऊपरी बारस के पाथ जावा। का कही काकी, हम 10,000 रुपया दे रहे बिटिया के बियाहे में, हाँ। आज तक हमार पैसा नहीं लौटारा गवा। तो हम का करी, हमरे मुड़ो काहे आके चिल्लात हा, पैसा ना देन तो? अरे तोहार चेहरवा देख के हम दे दीन, तोहार सिधैया देख के हम काका का पैसवा दे दीन ही। अच्छा, काका के पैसवा हमार चेहरवा देख के देत। दतवा गिन ले कुल, ये दे रुपया। हम कहा नहीं काकी, अगर हमार पैसा ना देहेन तो ठीक ना होई, और जौन होई हम देख लेबे, और इनका मिल गए तो रोड पे हम पटक के मार के गोड़ हाथ तोड़ दऊ, देखी कैसे पैसा उसील ले, पैसा हम उसील ले, देख ए, देखा चले जाया। हाँ, हम उसील ले। रोडे भाई हमारे बड़ा बना है धन्ना सेठ। ई बुढ़वा के तो आदत खराब है, पिचाली का। ये सौर रहे ना, गू खाए, गू दलिद्दर। मारे भाई एकदम बेईमान निकल गया, हम ना जानत रहे इतना बेईमान तई निकरबे दलिद्दर। ये जान ले, ये बुढ़िया बतावा ले, आजकल के बुढ़वा तो गोबर पाता थे, लेकिन बतावा, जिंदगी में गुलामी करे मेहरारू ना, आज ये या जौन बुढ़ाई दा हमका गोबर पथवावत बिया, और कुछ ना काम करे आगे। हवा, अब जान लिए सब, देख ले का हुई। कहो बुढ़ऊ। हाँ बूढ़ा, का बात है? निकरबे एकदम बेईमान है का? का बा? बतावा तू, का बात है? जब घरा के पियरवा हाँ। और गेहुआ दे रहे त काहे बेच के ओकर चौकी ले गया? ए बूढ़ा, का बात हो, का को साफ साफ कहा का जान लू, उल्टा हमको घुमावा। साफ साफ कहिए मना कहा, मना दी डंड बस तहा ई दोनों अखिया फोड़ दी हम। हाँ। तू ई बतावा कथरिया आए रहा। हाँ। कहिस कि बाबा निकरेन एकदम बेईमान आई। अरे उ साल लिहाड़ा आया। तू का बोलत रहा, बताओ। लिहाड़ा आया, फिर बोल दे। हाथ ना लगावा का जान लू जिंदगी में तू हमका कबो छुए नाई ने, करवा चौथ भूखी रहत रहू सहूर पे तू। धमसा भारू तहार एको सहूर बा, पहले सुन ल्या। हाँ। आज कथरिया कहि के गा बा, हाँ। कहूँ ढर्रम देखाई गया ना, हाँ। तहार हड्डी पसली ना एक कई देना, बताया तहार जौन चाल चलन बिया तहार। ऊ काहे कहत रहा ने? ऊ काहे कहत रहा? हाँ। जौन एकदम बेईमानो से बेईमान निकरे दलिद्दरऊ। हाँ जा, उनके पैसा न दे, हम जानती पैसा काहे कहत रहा, ये ना बूढ़ा, ना, पैसा हमका काहे? एक ही चीज लागत बा, तू ये दुनिया में सही ना रहवइया, जबले तहाई गोड़ ओड़ लंगड़े लंगड़े ना चले लागत, तबले तू सुधरबे ना। ए बूढ़ा, एक बात बता दी, एक तो आज तू गोबर पथवाए, हम आज जान ले, ऊपर से नीचे तक गुताई के बाद, एक जान ले, चलिन जाओ ये था, एको मिनट रुकू जी, एक जान ले। तहार हुए सहूर में का चाहता है तू? का तोरी बुढ़िया की, भाग जा, ए, मार दे रे बुढ़वा। भाग, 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 मार दे। भाग, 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 नहीं तो का भाई मार दूं, लोथार, लोथार मारा में का जान ले। भगवती गाड़ू जाओ, जौन तार सहूर बा, तू मार ही जाब्या। हाँ, भाग ये, भाग जाइए से। मारे बा, पगलवा दे। आज के बाटेंगे कचर कचर करे। जिंदगी गुलामी करे ना, वही फल पावत है हम। हाँ। ए भैया, तै सुन ना। का बा भौजी? तोर बाबू कहाँ मिली है? ए, हमरे बाबू किसका ढूंढत बाटू? अरे तोरे बाबू का कहत ही, तई पैसा दई दे बाटे, उधार देत नाई बाटे। का हो, तो जाए फंस गए का हो भौजी, हमरे बाबू पैसवा? ऐस कैसे बोलता भैया तू? अरे हमरे बाबू ही तो मनई हा, चार ठे भाई चला जा दुअरवा, वैसे घेरे होई उनका, बहुत लतखोर मनई हा, तू दई के फंस गए भौजी उनका पैसवा। जानता हम अपने मनसेधू क चोरी से दे बाटे, हमार गैस खतम होइ गया, हमका भरावे का है गैस। जा हेरा बाबू घर पे, जब तक तोहर मनसेधू जान न जाई, तब तक बाबू तोका फूटी कौड़ी न देही। जा, जा घर, तू पचवें नंबर पे तोहार नंबर बा भौजी, पहुँच जा हुआँ। चला बाबू, और मजा लेत रहा। अरे तेरी जी साहब। का तई? तू सरकत ही आबू का ऐसे? आय? ऐसे गिरत रहा अब ना, एक जाल तोका उजार बुजार फेंक दे। हाँ? एक मिनट ना लागे, बता देते। ये तो सही चला करा तू। आवा, आवा, तोका बाबू के मिलवावत आई, ठीक आवा। या, आवा, या। चला, आज मौके पाए गए हैं, हैं? बुढ़ऊ के। का बाबू? बंद करा। ए, बुढ़ऊ, रुका पहिले। काव चाहता तू इधर, हमें का ध्यान दा? काव चाहता? पहिले ही बताए जा हमका, काव चाहता? हम फांसी लगा के मर जाई, तोरे दुआरे रोज कर्जिया घेरे लगे, एक आध दिन हमहिन का मार के टांग देई, बताए जा हमका। ए, एक बात बताई दी, अबे मुंह में तोई लक लक मारब, कि तो सही बताओ, बात का बा बे? ए बुढ़ऊ, एक ही सुनबे? हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, दुल्हन तू आऊ का? हाँ, महीने लगे हमार पैसवा काहे नहीं देत बाटे तू? ए दुल्हन, सुन लू एक बात। बैठ जा, ई बैठ जा। बतावा, तू कैसे पूछ के दे रहे हो, पहले ही बताओ। अरे कैसे पूछ के दे रहे का? तू मांगा आया तो हम दे दे हैं। देखा दुलही, जब हमरे होए तब देब, बता देते साफ साफ। नहीं, हमार गैस खतम होइ गा, हमका पैसा चाहिए, हम अपने मनई से नहीं पूछ रहे, तब तो हम उठा के दे दे। का हम अपने मूड़ क बार बेच के तोका दी? बतावा पहले तू। लेट दांत नहीं कहा कि का दी, हमका मूड़ क बार बेच के देक पड़ी, कैसे देक पड़ी? तब देखा तो कहा दुलहिन दे दे, दे दिन, ए तब ऐसे दुलही, बोलता। सुन लू दुलही, हम तोका तो पैसा वापस कर देब। चला ठीक है, हम कर देब, तो बात ही है। लेकिन हमरे बुढ़वा से एको दाय उसे बताऊ जिन, एक जानू नहीं, हमरे मूड़े पाए कि ना, कर, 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 करत रहत। इहे तो अगर दे देबे ठीक से, ठीक बा, नहीं तो हम बुढ़िया तोरे बताई देब। अच्छा, ठीक है, ठीक। सऊर रही तो हम बताई। अरे, ठीक है, ठीक है, चल, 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 बाल ले, नहीं तो मैं जान लूँ। अब बुढ़िया बा, ये कर, कराए लगी, चल, चल। ठीक से, हाँ, पैसा हमरे घरे पहुँचाई दे। तू जो ना, दुनिया भर में रहा, घास लावे, घास लाए, लाए, बोली जा बस। नहीं, तुम्हारे वहाँ रखे बा तो हुआ। अच्छा, ठीक है, जा, भाग, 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 जल्दी से, भाग, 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 ये, भाग, ये। भाग, ये, भाग। भाग, भाग, भाग। का हो? ऐसे तू रहबू का? तोरो एकदम रंगबाजी आवत बा का? एका जान लू, खाद पानी तोका तब न देब। देखा तई, ई कानी कैसे सुखाई जाती है। इतना तोरे सबका निराई गोड़ाई करत रही तब, हाँ? एका जान लू, सब खोई जाए, एका जान लू, एको दिन करब ना कुछ, हाँ? ए दद्दू, ये हमरे खेतवा में का खुरिहारे बैठा है खुरपा लेके? ए, ए, के हऊ तू? पहले ही बताओ। आ? हाँ। तू हमका चिन्हत नहीं, हमरे खेते में तू आए है, हियाँ गोड़े अपनी आवत है, एक जौन हाथ हम मुकदमा चल रहा है। के कही, अब तो आ खेत है, पहले ई बताओ। हमार खेत है। अच्छा ठीक है, तो आ खेत है ना? हाँ। एका चाहे पूछ ले, चाहे जैसी, हम 3 साल से अब बोअत जोतत हई। 3 साल से तूने कहा हम बोई थी, ज्यादा करबे तो हम पुलिस बुला देबे। देखा, पुलिस तो बुलवा ले, चाहे जगह बुलवा ले, पुलिस तो हमें जेबिया में धरा रहत है भाई। तोहरे जेबिया में नहीं, हम मुठिया में लेके चली थी बुढ़ऊ, ज्यादा जिन बोले। ए, खेत ना दे, हाँ। चाहे जौन करे को जा, जौन करे को जा, कही है, एका जान लू। ऐसे तू ना मानबा बुढ़ऊ? ना मानब, हाँ? का कोई लेबू? ए, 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 ना बुढ़ऊ, ना देखा तू ले, देखा तू ले, हाँ। कोई 1 मिनट लागे ना। काहे बरे? अब हट गया है बुढ़ऊ दादा, नहीं ठीक ना होई, हम जाते हैं बुला अपने घरैया का। कुछ ना, जा जौन करे को कइ लू, जा। जाते हैं पुलिस लिया के भला बतावा ले, सब हमका बेईमान समझे हैं। हाँ, का बेईमान है, बतावा। आए, हमार तू ले रहू, आज हम लाई ले, सबके नाक गाड़ फूली आवत है, हाँ, और कुछ लगावे करे आगे। और तू सब अगर जान लू, अगर अब के इतना बड़ा बड़ा लासुन ना बाना, हम एका जान लू, तोरे तक का उजार बुजार के ना, अब एक दो दिन बताओ तू, हाँ, एका जान ले। चला आवा चली, आज जहाँ मिल जाई हूँ। जाना था भैया? हाँ। हम विवेक दादा के 2000 अपने मनई के चोरी से देहे, आन के दुलहिन दे दा पैसा, हमका पैसा कम बा, दे दे। आज हमार गैस खतम हो गया, गए मांगा तो देत नहीं है अरे पैसा। रमा, तू दे के फंस गया है का? हमहू दे बाटे और उनका चला कहाँ मिली है, चला मिल के आज उनका मार के लेगा। बिटिया के बियाह करत रहे, चार घरे गए, लुलु लुलु करे, 1 रुपया नहीं पाए, हाथ गोड़ हमरे जोड़े तो 10,000 रुपया दी तो बिटिया बिहेन है। हाँ, तो आज चला मिल के उनसे पैसा लेके बाटे। और सुना, चाहे मारे के पड़ी तो मरबो करे हो। वो इतना ददुआ, इतना खराब आदमी है। हमार खेत जौन है, 3 साल से जबरदस्ती जोत लेत है। और हम गए हैं सबेरे देखे ना, तो गोड़त रहने लहसुन, और गोहूं सींचे रहने में पानी लगाओ गा चुका रहने। का कहत यहाँ सब जने बतावा? चला, अगर मारे के पड़ी तो मरबो चला, करबे। मिल जाए, गोड़ हाथ चला। पटक के मारो, सारे हाँ, चला। जौन होई जाई आज। बस, या मिल गया है बुढ़वा। ए भैया, के हो? ए भैया, के? ए, बुढ़वा टंगरिया पकड़। ए बूढ़ा, बूढ़ा, ए बूढ़ा रे, लाभ ले। ए बूढ़ा, बचा ले। ए बिटिया, ए बिटिया। अरे राम हो, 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 अरे मार का तोरे का? पैसा ना दे, अरे राम हो, अरे कैसे भैया, भैया, दूसरे खेत में गया। ए भैया, ए भैया, ए भैया, ए तू बता दे, गोड़ पकड़ा दे। ये तो नहीं तो गोड़ तो नहीं, पैसा कहाँ दे भाई? ए राम हो। अरे राम हो, ए बूढ़ा बचाई ले, कहाँ गऊ? ए बूढ़ा कहाँ गऊ? अरे राम हो, ए बूढ़ा बचाई ले। अरे माई, हम बाबू को मार रहे हैं। ए बेटा, लाठी जा, लाठी जा हमका। अरे राम हो। चुप रह। बेटवा, काहे मारत है सबे? ए, काहे बिना मारत हमरे बाबू के? पूछा बूढ़ा, अपने बाबू से पूछा। का बाबू? काहे मारे? का बात? आजा, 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 खड़ी हो, आजा, आजा, आजा। ए, तू आ खड़ी हो। इनके 2000 रुपया ले ले रे, जो इनके खेतवा बोई जोती, तो इस नाते हमका मारा था, न उ 10,000 रुपया ले यहाँ। कहे रे, दाई दे भाई। कहे रे, बेटवा, दाई दे, तब मार। ए। हाँ, वही लायक सहुरवे बा, खड़ा हुआ ले। ए, रामो, अरे बोले रामो। कहा तई, कहा सबके बिहान पैसा दई दे, अपन की नहीं। बड़की इज्जतदार हो, तू ही दे दे हमार सबका पैसवा। ये डंडो तो सबके मुंह में डाल दे, मगर बुढ़वा हाथ लगाई दा। अब लगा दे, ए माई, चुप रह, चुप रह। अब बताई देते सब जने के, अगर हमरे बाबू के कर दे चुया ना, तो बगलिन चौकी बा, एक एक जने के हम रफड़ लिखवाई देब, जान लिया। लिखवाई ना जा, ए, लिखवाई ना, बताई ना आई। ए, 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 ए बूढ़ा, भैया हो, इन सबका जाए दे, आप पैसवा इनके सबका वापस दे दे, बताए दे भैया, तही जोन बा, हम तो जाओ काका, तोहार पैसा काल मिल जाई, बताए दे, हमरे जिम्मेदारी बाटे, जा, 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 हमारे कल बलात बा, समाज के बीच में तू सबे मारे हा, तबो तहार सबके पैसा तोरे मुँहे फेंक देबी दोनों अखिया बेच के। ए भैया, कल के तारीख में पैसा ना मिली ना, तो दुअरवा चढ़ के दोनों परानी के जंगरा कइ दे, अरे जंगरा। जा, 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 जा। ना एक फूटी कौड़ी ना देबे। ए, जा, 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 जा। चल, निकल, जा, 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 चल। हाँ, जा। रोडे मारब। जा, जा। चलो। भैया, अरे गुरु अवधी कॉमेडी चैनल भैया, बहुत बहुत स्वागत है भैया। वीडियो पसंद आयो भैया, चैनल का सब्सक्राइब कर लिया, लाइक कर लिया और शेयर कर लिया भैया, शेयर कर दिया भैया सब जगह। भैया, ई जान लिया, केहू पैसा आज के बाद लिया ना, नहीं जो धुलाई हमार भाई, भैया बहुत किरात है, बाबो रे रामवा। भैया, अगर वीडियो पसंद आए हो भैया, प्यारा सा कमेंट जरूर दिया, चैनल में भैया सब्सक्राइब जरूर कर लिया। गुरु अवधी कॉमेडी चैनल से भैया बहुत अच्छा हम लोग वीडियो बनाई थी आपके लिए। आपसे हाथ जोड़ के प्रार्थना है भैया कि आप लोग हमारा वीडियो देखें और वीडियो आपको अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में जरूर लिख के भेजें, ताकि हमका नोटिफिकेशन मिलता रहे कि हमारा वीडियो कैसा चल रहा है। ये आपकी महानता होगी भैया। जय हिंद, जय भारत।